मीठा। हियाँ अद्दर से खद्दर धरल बाटइ, हियाँ चक्र सुदर्शन चलत बाटइ। हियाँ बहिनी तोहार नचत बाटी, आवा बैठा, हो आवा बैठा, हमरी झोपड़िया में आवा बैठा। अरे मोरी बहिनी, कहाँ से बूढ़ा फाटि परी। का रे मोटकी। का हुआ अम्मा? गाँव के कुल मेहरारू करवा चौथ के तैयारी में जुट गए बाटी। कहूँ न कहूँ से सब मेहरारुए धान वान के व्यवस्था कइ लेत हईं, जुहाई जुटाई लेत हईं, पिसान पिसाई लेत हईं, चिउरा कुटाई कुटाई धइ लेत हईं। अउर मोटका, तोहरे कुछ होश हवास बाय? कहिया कुटउबू चिउरा उरा? अउर पिसना उसना कहिया पिसउबू चउरा के? अरे अम्मा, का आफत केहे अहा? अबहीं तो 10 दिन बाय। मोटका, महीना भर से चिल्लात हई, अबहीं एक सामान ना बा तू जुहाए हऊ। जानू, भूकत भूकत 2 महीना ले होई जात बा हमका, अउर 5-6, 10 दिन अउर बचा बा। अउर कहतिया अबहीं 10 दिन बा, काउ कइ लेबू मोटका 10 दिन मा तू? बतावा बहिनी, ये 2 महीना से नाई जुहाई जुटाए पाई, तो 10 दिन मा पता नाई का जुहाई लेइहैं मोटका। आए अम्मा, आमा का जुहावे के बा, कुल बजरिए से तो खरीद के आवे के बा। तउ मोटकाऊ, अपने खेते में मान के धान भय बा, तो ओका ना सहादा वादा काट के चिउरा उरा कुटाए के धई दिए, ओका जौन बा कुटाए पिटाए के अउर आटा वाटा पिसाई दिए। बजरिया के मुँह देखिए, बजरिया से कुल आई जाए, जांगर ना खतम हुए। पूजा की ताई नवे चाउर लागत है, तो बिना धनवा काटे पीटे तुका नवा चाउर मिल जाए? नवका चउरा क अटवा कहाँ से पउबू मोटकनौ? अरे अम्मा, ई तो हमरे बिसरि गए रहा, एका तो हम सोचबे नाई केहेन। यही नाते बहिनी कहत हई, कहिया से मोटकी का चिल्लाती हई कि धान गदराई गवा, काटि लाव। पीट पाट के आधा चिउरा कुटाए उठे अउर आधा बोरिया धान दराए उठे, आटा पीसे के ताई 8-10 किलो पिसाई उसाई लेई, फरा सरा बनावे का। अरे बहिनी, मोटकी भूखी रहत है, तबो एकरे कउनो सुधि नाय रहत है। अब्बे हम ना लाग लपटियाई बहिनी, तो एक्को सामान नाय ना कि मोटका जुहाई लिए। अब बहिनी, भूकत भूकत हमरे मुँहे फेफरी आई गे जानू, जो कहाई मोटकी गए हुए सहादा काटे। अब बहिनी, वही दिन बारिश होई गए, पूरा खेत बारी बुचा बुच भरि गए। इतना पानी भर गवा बहिनी कि खेत के मुँह नाय करे लायक बा, डबा डब चारों तरफ होई गवा। अब बहिनी, जे जाबो करे तो कहूँ गिर पड़ जाए तो दाँत साँत कुल गिर जाए। हाँ मोटका, अपने सखी के लिए यहीं बैठी रहू, उठू ना, ऐसे गुटुर गुटुर सुनी जौन कहब। तू हमार माई होई गहू, माई। ले अम्मा, हम उठ गए। आवा अम्मा, तू तंची बैठ के आराम कइ ल्या। आय अम्मा, तू तो अन्नासे फैहात रहा तू जब देखा तब। अरे हम भिनौखवई बुढ़ऊ से कहेन है कि बुढ़ऊ हो, 8-10 किलो आटा के व्यवस्था कइ दिहा करवा चौथी अब ताई। अउर काहे इतना हैरान हऊ अम्मा? अब बुढ़ऊ कहूँ ना कहूँ से ले अइहैं। इतना टोला मोहल्ला बा, सकतो तो बुढ़ऊ पहचान बा चारों चौहद्दी। बदियन जो अपने होए तो लौटाई देबे। हाँ, अन्नासे परेशान भए हऊ। अउर उड़द के दलिया उलिया व्यवस्था किहू मोटका? आय अम्मा, अबहीं 10 दिन बा, कइ लेबे व्यवस्था। कब करबू मोटकनौ? जब गोड़े आई बारात त समधिनिया के लाग हगवास? आय बहिनी, बुढ़िया गजब भाषा बोलत है। आय बहिनी, हमरे बूढ़ा के शर्मियो नाय लागत। यही लागे त जाए मोटकी, उड़द अउर चकिया लइके आ, हमरे सामने बैठ के दाल दे दई। आय बहिनी, बूढ़ा मारे हई, नरक के हई। डरते मान बुलबुला निकरे जौने। अबहीं गयू नाय मोटका, अब का वो हरियन देख के भड़बड़ात है, हमका गरियावत है का? अरे नाई अम्मा, का करे हम गरियाऊ। अरे मोरे बप्पा, अब बतलाई गे मोटकी, कुल लाई गे। अरे बाबा, तू कहाँ से फाटि पड़्या? अरे मोटका, पहिले पकड़ा ना, अब्बे गिरा पिसना। रहि जा, रहि जा बाबा, पकड़त हई। हम थाम ले है बाबू, थाम ले हैं। अरे दैया रे, मार डारिस मोटकी, हथवा गोड़वा टूट दिहिस। अरे बाबू, तू भुइयां में काव करत हया? पिसान अपना पकड़ ली, हमरे बुढ़ऊ के नीचे ढकेल दी मोटकाओ। तब को कहा कि नीचवा काव करत हया? नीचवा सोवत है, सोवत है, उनके बहुत जोर से उहाई लाग बा। अरे अम्मा, जब सोहिन करा है तो मड़इया में खटिया बिछाई, वहाँ पर सोई जात है, नीचवा का करे सोवत है? ये लोला लाल के नानी, ज्यादा ज्ञान न झारा। रे ददाई, रे ददाई, लागत बा गोड़वा ओड़वा हमारे टूट गए। चला उठ जा बुढ़ऊ, उठा, चला हरदी वर्दी छोप के धरी। कहाँ कहाँ लाग चोटिया? अरे का बताई बूढ़ा, अरे का अब्बे बताई थे तुका, बहुत जगह लाग गए। चला चला तुका पहले हरदी माठा पियाई। अरे मोटकनी, मोटकनी मारे बात करे बा। चला बूढ़ा, हम जात हई खटिया पर ली थे। अरे मोटकना, अब यहीं खड़ी होइके प्रदर्शनी देखाऊ बुबाए, कि ओका लइ जाके ढाक तोप के रखू। आई केहू के आँख पड़ जाए ना, तो फिर जान ला धरत थाम इतना बने लोटवा खेतवा होइ जाए सबके। हाँ अम्मा, बतिया तू सहिए कहत हऊ। आँख का पड़ जाए, आँख से ज्यादा तो हियाँ मंगहिन वाली पहुँच जइहें, पहिले कटोरा लइ ले। लइ जा जिज्जी, धई द्या, ना तो के पहुँचे चाहे ना पहुँचे, चटकिलिया भतार काटी पहिले पहुँच जाए। जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मोरी माई रे, ई तो लागत बा आवती बा। कहाँ लुकवाई बहिनी, कहाँ छुपाई अब? ई भतार काटी पिसने मांगे आए होए। अरे जिज्जी, पिसना कहाँ पिसायु है? अब पहिले बताए होते, हमरो सन 2-4 किलो चाउर दे दी होते, यही में पिसाए उठा होते। हमरे होते काट काट बीन जाते तो हम दे देइत। अलावा यही में से 2-4 किलो दे दे, अब कहाँ पिसावे जावे? अरे हाँ जिज्जी, हमहू के दे दे 2-4 किलो। अरे जिज्जी, हमहू के दे दे, कहाँ हमरे सन कई परानी है ये है। अबकी धनवा त हमार कुल गए जाई, लेकिन जौन बा जब काट पीट जाए तो वही में से लाइ दे देबे। देखो बहिनी, गाँव बसा ना है, लुटेरे पहिले तैयार हैं। हम अपने मांग के जांच के लावत है कैसो कैसो, अरे वही में नहु सोन पर पहुँच गई मांगे। ए, का भाई जिज्जी, कुछ बोलत ना हो? आ देख होए दा, ना देख होए दा, कह दे ना दिया बे। हमरे सभी जाई कहूँ और से इंतजाम कइ लेई। अब बहिनी काव करबे करी, यही मुँह से जनी खड़ी है, कैसे कह देई कि ना देबे, हम इतना पिसान ले मुड़ब खड़ी है। ये अम्मा, तू काहे ना कोनो जुगाड़ लगाओ, तू भाग गई सबही। हाँ, रुक जो मोटकी पतोहिया, कुछ जुगाड़ लगावत है। जाओ चटकीला, भला पूजा पाठ के सामान के मंगनी जतनी करत है, आय? तोरे पूजा पाठ के कौन फायदा? अरे सामानवा हम देबे तो पुण्य तो हमरे सबका मिले ना। यही नाते देखो, कहियो पूजा पाठ का सामान हमार पतोहिया मांगे नाहीं जात है। अरे जौन जुरत आता था थोड़ बहुत, वही पूजा पाठ हमरे भई जात है। अरे रहै दियो काकी, ज्यादा अकिल न दौड़ावो। अबहीं अष्टमिया के दिना हमरे खिया से घिउ मांग के लाई है गाई के मोटका भौजी। ला बड़की माई, जब तुहीं सबके खिया मांगे पहुंची रहत हो, द्या सबका बटनी बांटा, बटनी भरे के बाई। देख होए तो दे दियो जिज्जी, अनाथ ना काट दे, हमरे समझाई, दूसर दुआरी देखी जानू, और तोहरो गर्ज लागत है, का जानी ला। ई टोलवा मोहल्ला में तुहू रहत हो। अरे बहिनी, बतिया तो सही है कहती बा, काव करबे करी। ददाई रे ददाई कहूँ सबका बांटत बांटत हमहीं ना उठवा में चली जाई गड्ढा में। पता लागे हमरे खिया ता एको किलो पिसान नाय बचा। केथुआ फरा बनऊ करवा चौथी का। ले तोहरे सबही बर्तन ले ले आवा, 1 किलो ले ले, जब भाई ज्यादा तो हमरा दे पाऊ, काहे हमरो बा परिवार। जानू, साल में एक जाई हमरे बनात फरा, बार बार नाय बनते। कुल वो टिटी मही चीज। अब केहू से बतावत ना जाऊ, कानो कान बताए दिया थई, काहे हमरे सबका बटनी बांटे भरे के नाय ना। तोहरे सब आपन हो, आपन समझ के दे दिया थई। अरे हमार भौजी, तू टेंशन न ला, चिंता न करा बिल्कुल। जानू, केहू कानो कान खबर न होए पाए। देखत हऊ बहिनी, अब जन हटा दे तो सजनी कूड़ा से मुंह फुलाए ले जाती। अब दे दिहन सबका, अब कहूँ हमरे न हुआ कि कम पड़ जाए। अब बहिनी, हम तो जाने रहन जिज्जी देबे न करिहैं, नहकार देइहैं, लेकिन सोचे समझे होइहैं ना कि हमरे सबसे ज्यादा उन्हीं गर्जियाँ अटकत है। सरे अखरे आए रहत ही हमरे सब खियाँ। काव कहत है दखिनाही, कुछ कहे है का हमका? अरे नाही हमार जिज्जी, हम काहे कहब, अब चल अपने अपने घरे चला जाए।